मारो सरऊ चाटा। बूढ़ा नहीं के, उनका मरबो। अरे भैया, करा रे। बनाए ले ही, चलते ही चमार के पहुड़ के मोबाइल देखा, खेते उते न जा, बहुत तेज से धूप है, के जाए धूपे में। अरे रामा। भौजी हो? हाँ। चला खेते, अम्मा बुलाई ही ना। हम खेते ओते न जाब, देखत गया बहुत तेज धूप है। हाँ, बहुत तेज धूप है। नहीं भैया, हम खेते में न जाब। काहे ना जाबू? चेहरा हमार खराब हो जाए धूपे में, खेते बारी हम ना जाब। अरे गोर थइये ही। जा बताइ द्या, अम्मा का करिहैं? हाँ, जा बताइ द्या। जा। इतनी बेरी होइ गया, इनका सब जने के बोलाए रहे, चली आउ भैया, बाबा हरेन कहत ही, चली आवा, निराय ल्या, खाए खाए पता नहीं का करती हैं, धाने पा खेत बारी देखबे न करिहें, हमार करिहाँ पिरात है, जाए भाड़ में पियास लाग है, करिहाँ पिरात है। अब बैठे बैठे का जनी का करती हैं, अब न निहुर जात है हमसे, न बैठ जात है, का करिहें। मारे दमर के, मारे घास के, हमन जंगल लाग है, का करी? कहूँ न घास होइ जात, निकारी नहीं पाई। हे अम्मा, अम्मा, अम्मा हो। ये बोलाए रहे सब जनी के निरावे गोड़े के, तो अबहीं की अम्मा यहाँ लइके लोटा चली यहाँ पानी। भौजी सोवत रही, भौजी अउबे ना भाई, कहे चली चला, कहत यहाँ कि रहे दे, अबे हम कतौ ना जाबे, हम बने खाई लेब। अरे अउबे। सोवा, उनहु सोवा, तुहु सोवा, सबके सोवा, और एक आग लगा जा, बारे। ले पनिया पी ले। और कुछ ले आया पनिया? और कुछ रहबे ना भा है। पनिया अकेले है, चौंक ले, अब हमरे भूख पियास ना लागे, सब जनी हुआँ बैठ के हैं, मल्हाफर गावत यहाँ सोवा। अच्छा अम्मा, एक ही बात पूछी? हाँ। कहत ही भौजी खाए खाए त मोटात ही हैं, आ तोका ही काम करे के पड़त है, का कहत ही, ओ ना कह सकती? तो तुहू कहा आज चलता ही हुज्जत करी थो उनका, जौन उनका बाप आए है देख के गवा है खेती बारी, तब उनका हम पता लगाई। पहुड़ के सोइहैं, टाइम मिले तो मोबाइल देखिहैं, आ का कहत ही, कह ना सकती आई गई हैं। हम तो बेला बापो के लिए आया हो, उनहु खड़ा कराए के तो हुज्जत करा, बईराम के मर्जी, खेते बारी के लइ जा पानी, हम एक्कौ न पियब, अब हमार देह सोलगत या खेत देखे से। दइ जा, दइ जा, नहीं चाह पी ले। अम्मा, हम तो अबे लड़िका ही, हम ना कह पाउब, ओए तो कह सकत ही आई के हियाँ। इतना दिल मोटानी है उनका। तो दिन तो मोटाना है, उनके भतारो का दिन मोटाना है, उनहु का। अम्मा हो, कहत ही, चला उनका समझावा लिया कि आवा खेत में सारा धान निंदरवा अरे का समझाई, का चिते नहीं पड़ता है उनका। नहीं, चला पहले उनका लगा लिया कि आवा ना उनका, चला उठा। चला। लोटवा लेते चली? हाँ, लेके चला लोटवा। चला। लोटवा लेके चला आज। जौन हो जाए, आदि इनके ज्यादा मोटानी है कुछ। आदि ने मोटाना है। अपना खाए खाए मोटानी है, वही घरे में पहुड़ के सोइहैं, टाइम मिले मोबाइल देखिहैं, आ का कही जा कि आज के खेते में निरावे के तो कहिहैं हम ना जाब, हम ना जाब, गाँड़ मटका के रह जात ही। जानत हो अम्मा, पहुड़ के सोवत होइहैं भाई, देखो भौजी का। पहुड़ के सोवा, सब जनी सोवा, सब जनी मजे से खा, बनाए बनाए, जब बनाए आए है ये घरे से, और देखा, सड़क से। और देखा बैठ गिरे खाब्या। का भा धनवा निरावे नहीं आवे? अम्मा। धनवा निरावे काहे नहीं आवे? बहुत तेज धूप रहनी, बिना ना आए। धूप तोहरन बरे बा, हम हुआँ मरत ही, हमरे नाही धूप लागत यह है। बिट्टी त पनिया लइके गए रही ही। बिट्टी पनिया पी लेता है तो छाहर हो जात है। चला निकर आई ही लागे जा खेते में। हम ना जाबे खेते होते। जाब हम खा पियब तो आउब हमहू, चला तब तलक निरावा। हम ना जाब, हम कहते तो घरन के काम करब या तो खेतन के काम करब, तुमसे एक्के काम करब। तो तू घरहन में काम करबू तो हमरे हियाँ गुजारा नहीं न जा। ना, हम ना जाबे कतौ हम। जा वहीं अपने बाप खिया, वहीं रहो, वहीं खाओ, वहीं रहू, हमरे हियाँ रहे के नहीं, जा यही लागे तोका निरावे गोड़े के नहीं, जा, चली जा। हम यही रहब। दही जरा आहे नहीं, 20 बीघा खेत देखस के, खेत बारी आहे कि नाही फलाने के। अब खेत बारी है, चली गाँड़ हम पटकी हो। तो हमका जौन कहा, हमका कहा, का करे, मेरे बाप के चढ़ी जाती है। बाप के चढ़ी जात है तो चला निरावा। हम ना जाब खेत, हम घरन काम करब बस, खेते ओते हम ना जाब भाई। धूप इतना तेज है, करिया होइ जाब तो। करिया होइ जाबू, उनका दहिजरू के कहे बियाह जिन माने का, जिन माने। आ यहाँ चमारी गोड़ लेके चली जाऊ समझे। हम ना जाब। चली जा, निकल के जा। नाही, ना जाब। नाही निकरा, हमारे घर से निकरा, भागा। हम बाहर ना दे। हम ई घरे में रात चला। जाब। हम ना जाब बिट्टी, तू हमका छोड़ जा, हम ना जाबे खेते ओते। निकरबू कैसे ना? नाही, हम ना जाबे, घाम बहुत तेज लागत है, हम खेते ओते ना जाबे। घर का काम जिन करा, घर का काम हम कर ले, तू खेते में जा बस। आय, घर का काम करत हूँ, घर का काम सारा हम सारा हमार बिटिया कर ले था घर का। बहुत करत ही घर का काम, माजी सैती बनाई खवाई, आइ के आराम से बैठ के खा लेंगे, बस होइ गया। कहाँ है बैठ के खावा बतिया? नहीं। करे, कुछ नहीं खवा तू। हाँ, काज नहीं का कह दे। पढ़ाई हमारी बिटिया का नाश हो, निकल। हम ना निकलब बूढ़ा। अब हमारे आगे जिन लगवाऊ। बहुत चलिए, यहाँ टेटाए हमका। टेटाब ना, और का करब? हम खेत काम ना करब, हम अपने नैहर में काम ना के आई, हम यूं काम ना करब खेते में। जा जेका गर्ज होए करे, हम तो खेते में ना जाब करे। बोला रे भैया के, नाहीं तेन का भाई कुछ ना हम। हाँ, जा बोला ले, का करिहैं ओए? भैया पता ना कहाँ बाटे, होइहैं उनके की पता। जा, जौन करे को कर लेंगे, उनहु तू सबे कर ले। हाँ। निकरबू ना? नाही, ना जाबे। नाही, ना जाबे। आज जाबू, छोला निरावे। ना जाबे। कि तो तू घर से जाबू। ना जाबे, कतौ हम। घरो से ना जाबे। केकरे इतना औकात हमका घर से निकाल के बियाह के लाया, कौनो भगा के ना लेके आया। हाँ। अम्मा, तुहूँ ढेर नाय खा दिया है बहुत, कि बहुत सब मनई खा दिया, खाए खो जइहाँ पुनः धान ओन्नी रही है। ए, आ, यहाँ गया करे हम, आ, देखे बैठे बैठे हियाँ। तुहूँ आवा बैठा ही। हम बैठा बना, हमका बा बैठे के नहीं ना। ठीक हम ना करब तो कहिए पड़ोसिन वाला तो हक सब कह जइहैं ना। पड़ोसिन वाला न कह जइहैं तो चला उहो करा फिर। ना जाबे, कुछ ना करब हम, खाली घर में करब ना, तुको बनबो खवाबो। करबू मड़ई की नाही, टहल की नाही? ना करब। ना करबू? हाँ, हाँ। ना करब काम कुछ, खानो ना बनाउब। कुछ ना करबू? हाँ, हाँ। ओए उज्जत तोहार का जान ले, हमार बहुत खून खौलत है। खौलावा खून, कुछ ना करब, कौनो काम ना करब। देबो करब कुछ। का देबू? देवाई लागी है का? हाँ। दे। तो का कहा थी ना देखा। चुप रहो। बोला, करबू कि नहीं इज्जत ना करब। पकड़ बेटी तो, पकड़ दे इनको हम। ओ जो हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ये क्या? उनको मर दो। अरे भैया गोहराओ रे, भैया गोहराओ। ए भैया, भैया जल्दी आओ। मर गया हमका बूढ़ा। तो बहुत, बहुत मारा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ए अम्मा, अरे मेरा, ई का होता? का होता ई? देखा मारत नहीं। कितना बुला देता रे? गिरा दी इस बेटवा मार के। फलानवा के ना। केतना मिला तू झगड़ा कर दिया? अम्मा मारे हैं। मारे यहाँ गिरा दी मार के। अम्मा के लात बाबा। हमरे अम्मा। हमरे अम्मा बा। तेरी मेहरारू के केतना बिना अम्मा गिरा मार दिया है। ओ नहीं सबका सुनबे, हमार सुनबे त ना। का भा बतिया बतावा? खाना बनाए रहे। ना उठा पटकी पटका होत जाए। खाना बनाए रहे, हमका खेते बोला रही, बिट्टी पानी लेके गए रही थी। हाँ। हम खेते ना गए, वही बिना माई बिट्टी के आके हमका मारत यहाँ। तू काहे खेतवा ना जाए पाऊ? धूप बहुत तेज रहा, नी भी ना गए है। अच्छा, धूप या धूप इसका मतलब है, अम्मा? धूप तब तो कहें कि हाँ, कतना खेत है, और हाँ। तू राजी हो गया, और तू गान गुलामी करता है। वही चीज है ना, बाप इनके यहाँ 20 बीघा देखें, कहें कि चली देख ली कितना, हाँ। कितना खेतवा है। होगा हम करब हो। बिटिया एको काम नहीं करेगा, तो का कमोत करे चाहिए, मान ला घर कमोत करके ठीक है, लेकिन जाए के खेते बाड़ी करे के चाही। इनके कहते हम चली खेते चला, ना हम जाब आए भाई। हैं। खेते में कैसे ना जाबू? हम घरे काम करब, बस बनाऊ खवाऊ, हम खेते ना जाब। माई बिटियो आके हमका मारे, हम चली 100 नंबर बुलावे अब। 100 नंबर कैसे बोलाबू, 100 नंबर? पहले तू मारे हो। हम बताऊ। बुलावा हाँ, अम्मा का बतिया है? अम्मा के लाग है, हम माई बिटियो हमका मारे यहाँ मिलके। हाँ, देखा, हमार बार और उचार उचार मारे यहाँ माई बिटियो। अपने खोज वो बता दे पहले, खेतवा कमवा करबू कि नाही पहले? ना जाब खेत हम काम करे हम। ऐसे कैसे ना जाएंगे भाई खेत काम, इनके बाप कहन के यहाँ 20 बीघा देख के इनका हो गए। हाँ। हम चली परेशान होई, वही में इनके बाप को बोलवावा, फैसला होई, इनका भैया जा। देखा, छोटी छोटी बात पे झगड़ा जिन करत जा। अरे, अब चित से उखड़ गया है। हाँ, हाँ, मत, तू शांत रहा, भैया। हाँ भैया, हाँ, इनका भैया बढ़िया से। कैसे भैया देइहैं? बियाह के लाया, कौनो भगा के ना लाया आया है। बियाह के लाई, हमार बतिया समझा। अगर आया, शादी बियाह भा, घरे दुआरे आया तो खाना बनवा, तो ओका खेती बाड़ी करे के पड़े। आ ना कह पाबू तो भैया तू हमरे घर से बाहर निकल जा, सीधा कहना। हम खेत काम ना कर पाबू। कैसे ना कर पाबू? मान ला तू हम तोरे धूप लागता गोर या तो का करी ओका लेके? इतना खेती बाड़ी 20 बीघा बोआ है, ओका के करे? का कहत नहीं अम्मा, अम्मा कहत नहीं। नौकरानी कर गई। नौकरानी उकरानी ना धर पाऊ। अगर तोका काम करेगा सीधा करबू ना तो यहाँ घर बाहर निकला। हम ना जाबे खेते, खेते ना जाब हम, घरे काम करब बस, खेते ना जाब हम। कैसे ना जाबू खेते? भैया। हाँ। तू इनके बाप को बोलवावा, हाँ। सब हो जाए फैसला। बोलावे पड़बे करे, ऐसे ना करिए काम। बहिनी की नाही, यो बुस खाए हुई। हाँ, खेते काम करे को भैया तो रहा घरे में, नहीं तो नहीं, केहू कह के तोका खिया है ना, खेती बाड़ी करेगा। कथा में रही है। हाँ, नहीं तो हमरे घर से बाहर निकल जाए, छोटी छोटी बात के। अम्मा के हमरे इतना मार दिया, देखा तो। पहले माई बिटियो हमका मार झोटी पकड़ के मारी ही, तब हम मारे ही। अम्मा ना मारे, इनका मारे ही। हमसे इसी ना मतलब, हम तो देखे अम्मा गिरी रही पहले, अम्मा तो हम जानत। हमका ना अम्मा बेचारो बुढ़ापा है, उनका तू देखा था गिराए मारत या। अच्छा, अबे तक हमरे कहती रहा, अब महतारी कहती होई गया। काहे महतारी कहती ना रही? वो पैदा करे हमका, हम उनके कहती ना रहबे? अब बना के खवाउब ना तुहू का। बना खियावा चाहे ना खियावा, लेकिन खेती बाड़ी काम तोका करे पड़े बस। खेत में करब। ना कह पाबू तो सीधा हमरे घर से बाहर निकल जा तुरंत भाई। तत्काल निकला, नहीं मैं डंडा ले तुरंत मारब हम। ना जाब। करे को करा ना, ठीक है। जा, करबू ना खेत काम? अब बेइज्जती जिन करा, मारपीट जिन करा, सीधा बुलावा। नहीं, ये पुलिस पे राजी हो तो पुलिस को बुला देता है। अब आए सही हो जाएंगे, पुलिस से फैसला करा दे। कूदत यहाँ तवन आज मजा दिखाओ दिन। हाँ। नहीं भाई, घरे काम करे को सीधा काम करा और सीधा रहा सीधे साधे। आ कहा झगड़ा करबू, अम्मा के मारबू, तो ये ठीक ना होए। हमार कहना ये यार, तो का काम करा, सीधा जा काम करा और झगड़ा सारी शांत करा। अम्मा चला तू खाना पीना खा। खाना सब काट के गाय के दे दे यार। घरे काम कर, तोरे बाप के हम बोलावत है कल, हाँ, फैसला हो जे। चला भाई, जोन कैसे बाप का बोलाउबे हमरे? तो फिर के बोलाऊ? कैसे फैसला होए? तो घर कमो करबू नाही? नाही, घरो के ना करब, अब बहरो के ना करब, का करब, हमका मारी माई बिटिया मिलके। तू हियां से निकला, जा घरे, घरे बाहर जा। अम्मा बचा ले, हम ना जाब, जौन का, जौन का, जौन का। ये फंस गया सीएम। इसे नाही अम्मा, नाही अम्मा, जौन का अब तौन कर। हाँ, तो फिर चला अंदर, काम करा जौन हो। हाँ। रहा जाए अब। इनका भाई मारी तो भाई बीसन लाठी भाई सही हो जाती भाई, जितना इनके मस्तिया ढील हो जाता है। जौन काबू तौन करबै, अब ना हमका जिन भगावा। बड़ी सुंदर भाई, हाँ तो। जाना भैया, जौन होइए तौन होइए, जा, जा। अरे तोका मारिए हैं। ते देखा इतनी बड़ी हो गया। गलती हो गई, अब ना मारब। खेते बाड़ी काम करे पड़े, सीधा माँ कहना हो या गोड़ पकड़ा जी, खड़ी हो जा सीधा। खेते बाड़ी और घरे काम दोनों करे के पड़े तोका, तबे घरे में रह पाबू, नहीं रह ना पाबू। जा, ठीक है, खाना पीना निकाल के लाओ, अम्मा खाए। चला अम्मा बैठा, खत्म। छोट छोट बात के लेके तू सब झगड़ा करत है, समझ नहीं आवत है।